चिनगी? हाँ भैया। अब के जान ले नरदा है जीत गए दो। हाँ, टिकट हाँ। जब घोड़ा पार्टी पाई गए, हाँ। प्रचारो बहुत करे रहा, बैनर पोस्टर इतना लगाए रहा, ओकरे टक्कर में कोई दिखाते नहीं, ओकर सपोर्ट करो, जिताओ ओका। अरे भैया, हमार पूरा सपोर्ट है यार, अपने पूरे घर भरे वोट उन्हीं के हम देबै भाई। वो तो नीक नेता तो हमें कोई दिखाता ही नहीं है। बात तो एकदम सही कहो। का फायदा जीतत है, तेही ना वोट दे जो। हाँ, हाँ भाई, हम तो फुल सपोर्ट करे हन घोड़ा पे भैया, अब वोट उन्हीं के देबै। अरे रिश्तेदारों के देवाओ यार। हाँ, जैसे अब बिल्कुल। हम ओकर जैसे नेता होइ गए, काल गए लड्डू कार्यालय खाए का आवा है। नहीं, जैसे तो सही वोट बात है। पता लाग है। अब तो भैया हम जीतक के बादे खाबे। किशोरी भैया, का हाल? अरे ठीक है, बैठे रहो, इन्हों कहीं। हाँ। बैठे भरे के समय नहीं है। हाँ। हाँ? जान नहीं पाए, अपने चोंगई भैया टिकट पाए गए ना गुलाब से, तो वह प्रचार में निकले ना हम लोग, भाई अपन बहुत खास है, तो वह कहने भैया वोट दीन जाए भैया। हाँ, गुलाबे पा वोट दियो भैया। अरे परेशान हम नाजायज का, जेकर दसो वोट नहीं है, जमानत पता लगे, जब्त हो जाए चुनाव में, यहाँ उनका सपोर्ट करे हो। खड़ा हो गए। अरे का कहत हो भैया, का कहत हो ई बात? नरदा है भैया, सपोर्ट करो ना। अरे घोड़ा सपोर्ट करो। का एकदम लहर है आपके। हाँ भैया। ठीक है यार, तब ये मैं पंचायत लगाए हो यार, जब मैं तने भैया, भैया, अपने चोंगई भैया टिकट पाए गए ना गुलाब से, अरे यार, तो वही सपोर्ट करो सब। हम जाने थे, जाने थे, यही मीटिंग बुला रहे। अरे चोंगई नरदा है, छोड़ो। हाँ। अपने चिर्री भैया टिकट पाए गए, फटफटिया मोटरसाइकिल लाओ। ए, फर्जी में पाए गए यार, जीते तो कोई खाई ना, घोड़ा जीती। सुना, कोई हवा ही नहीं है 19 साल का। अच्छा, ये बताओ, घोड़ा तहार कैसे जीते यार? अरे भैया, घोड़ा ही जीते, चाहे जितना परेशान हो जाए तू लोग। अच्छा, ठीक, ठीक, सुनो, इधर रहो, तुम्हें बताए। हाँ? डले, ये बताओ, हाँ? जकरे ताते 400 रुपया और गाँव बैठा घूमत हम, इलेक्शन जीते हैं, बताओ। अरे, तेरे। हाँ, ना जा, सड़की पा इधर बताओ। हाँ? आए थे, आए थे। चलो, सुन लीन जाए, यही इनका। ये लगता हुए दारू बिकाने नहू, आप एक साथ किन देखो, नरदाहे का जमानत नहीं। अरे हम कहीं अपने वोटवा पाए जा धन्य भाग, मेहरारू उनके वोट ना दी। सुबेरे कहिन कि भैया कहाँ जात हो बतावा, कि अपने गुलाब वाले भैया के यहाँ चोंगई के वहाँ जाइत है, कहिन कि देवर तोहे को वोट देबै, हम्मे कहिन। नहीं, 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 इन्हें कहिन होइहैं डले, हाँ? इन्हें कहिन होइहैं, जानते हो? हाँ। रैली में गए रहल पुलिस वाले, ऐसा लाठी चार्ज किहिन है कि ओकर जबान में अभी तक सोजा हो। जाके पकड़ पावर हो, तकरे साथे रहो कि झूठा कूदा रहो। अरे सुना यार, नरदा है, कितना पकड़ है? कोनो पकड़ नहीं है। ढोकई मेहरारू भागे जात रहे, पुलिस थाना कह के उ लइके आवा। हारमोनियापुर, ढोलपुर, मजीरापुर, पूरा छाप दे पोलिंग यार। अपने जिनके भैया बताओ डले, काझे सुबेरे रैली निकरा, कार्यालय जाके देखो, लाइन लाइन लगा है। अरे यार, मैं पुरान हो यार। सबका पता है कई लाठी खाया हो, पहुँचते चार लाठी। अरे हमार बात सुन, देखो ऐसा है, नरदाहे वरदाहे और चिर्री उर्री चोंगई भैया के अंडर मा रहे। के जाने कतरा साल, के जाने कतरा साल उनके साइड देखत रहे। अरे बड़ा देखत रहे। लड़ी है, अरे पहले अब सुनो हमार बात, अब यहीं सुन लो। गांव घर के हो, हम कहते हैं चुनाव के लिए आपस में विवाद ना करो, हमरे साथे रहो, जीती गुलाबे ही जान लेओ। अरे छोड़ो। जीत बा, जैसे तो हमार राजदूत फटफटिया पूरे गांव में, जिला में चले। अरे छोड़ा यार, तू लोग नहीं जान पा, पोकई कारीगर बुक हो गया, कार्यालय पा काल से खाना लियो, कार्यकर्ता तो भाई बोतल लियो, प्रचार करो, झंडा उठा। कहे तो बोतल है, बस दरुइया बिकाले। अच्छा, तब ये बताओ, क्या नहीं बिकात है हो? अरे कवन नहीं बिकात है यार? किशोरी फैलत का है, तनी शांत रहा। छोड़ो, चुनाव अरे यार, जीतता है यार। टेंशन ना लो, जीती तो घोड़ा है भाई। अरे यार, जीते तो फटफटिया। घोड़ा लंगड़ है का जीते यार, लंगड़, लंगड़। ऐसा दुई कदम ना चल पाई, समझो? लेकिन देखो ये काका, छटको ना। ऐसा बना है। अरे सुनो, मोटरसाइकिल के तेल खत्म हो जाए और गुलाब जाए मुरझुरा और निकल जाए घोड़ा आगे। अरे घोड़ा यार, घोड़ा सुनो, सुनो, सुनो। साइकिल होइ गए पंचर और घोड़ा गए बौराए और फूल भवा भैया खिल गवा और सबका गवा दीस महकाए। अरे बहुत सही, बहुत सही। अरे सुनो, सुनो, चार दिन का लौंडिया का खाए पिए का पाए जो एकदम सपोर्ट में पड़ा। अरे जब राजदूत के तरफ आए जाबो मोटरसाइकिल, तो भाई जिए खाए पाए जाबो। अरे नहीं चला। सुनो, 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 का जिए कहा है? भैया ऐसा है, चिर्री भैया जी जाए खाए पी ले, यहाँ बहुत धन है। चिर्री, चिर्री, ना, ना, सही कहा। चिर्रिया मरत है हो। हाँ, हाँ। चिर्री बात करता है। रक्शा चलावत रहे, रक्शा। चिर्री बात करता है। बता चले। बात करत हो। कोई सांसद रहे न जाए, जान लो इधर। अरे ये बताओ। सांसद ना है, अरे वो मेंबरी के लड़े लायक ना है, मेंबरी। अरे, उनके बाप दादा, उनके बाप दादा इतना बड़ा रजवाड़ा यादव में। सबके 5 साल पहले मेंबरी चिर्री बाबू लड़े रहे, हार गए, मुँह देखा। अरे यार, ये अंदर के बात ना खोदो, नहीं तो बहुत बुराई हो जाएगी। हाँ, चाचे के तरफ ना बोलो। बात सुनो, ज्यादा भड़काओ ना, मार खा जाबो यार चुनाव में। अरे, थोड़ा झगड़ा ना करो यार, सुनो, दो पार्टी तोहार लोगन लड़ाई है यार, घोड़ा जीतत है, बिच्चे में खेत भरे हो यार। अरे, घोड़ा जीतत है यार। सुनो, तुम्हें खंभा देवाई चलो साथे, और प्रचार करो। भाई देखो, फूला जीती, बस ये बता दे। हम लोग दारू बिकाई था, ईमानदार आदमी का जितावे था। ना जाए पाओ तो इधर आ जाओ, हम ही लोग दवाई देते हैं। दारून पे तो बिकान है, तो लोन कुछ है। अरे जा तो नहीं, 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 देखो। नहीं, नहीं, ऐसा है, गुलाब का वोट दे दो, सही बात बताया था ना, तो एक चीज और जान लो, कर लो। गाँव से उजरवाए देब सबका, ज्यादा बुराई कर। मार, मार, मार। नमस्कार, प्रणाम भैया। तो भैया, देखा जाए, चुनाव के बिगुल बज गया है, लोकसभा चुनाव के, और सब प्रत्याशी बिल्कुल आपन आपन जोर लगाए हैं, क्षेत्र में उतर चुके हैं। तो आप लोगन का बस यही संदेश देक रहा है वीडियो बनाए के कि चुनाव के चक्कर में भैया आपसी रंजिश ना करो। चुनाव कोई लड़ी और मार के लेबो तू पटीदार भर, ओसे कोई फायदा ना होखे। तुहे गांव भर का इकट्ठा रहे के, संझा सुबेरे तुही ये पटीदार, ये अड़ोसी पड़ोसी कामे आए हैं। अभी चुनाव के भैया ये जौन है, समझ लो बरसाती मेढक है, आज नेता आए काल भाग जे हैं, कोई तोहरे साथे ना होई। तो यही लिए ये चुनाव के चक्कर में आपसी रंजिश ना करो, आपस में विवाद बिल्कुल भी ना करो, ठीक है। अब वीडियो कैसा लगा ये बतावा जाए, आपके गांव में अभी का कबो ऐसा मार भा है चुनाव का लेके, वो भी कमेंट करके जरूर बतावा जी। तो भैया माला फिल्म का सब्सक्राइब कीन जाए, यहू आपन शुक्ला फिल्म्स का ही चैनल है, और शुक्ला फिल्म्स तो आप लोग सब्सक्राइब कीन जाए। फेसबुक पर देखत हो तो फॉलो करो। तो मिला जाता है भैया अगले वीडियो में, तब तक के लिए भैया सबका नमस्कार। नमस्कार।